बुढ़िया अपरी कुकुरी है, अपरी कुकुरी है, हम काव न बताई। ई बुढ़िया हरदम 24 घंटा उठत बैठत, 24 घंटा दुई अखी न करत है हमरे साथे कि बहिनी दुई अखी करत है। ये सबका एक आँखी ना लखे, दुई आँखी लखे, दुई आँखी। ई तीन तीन पतुआ, तो दुई जनी के ज्यादा मुहाई, तो एक जनी के कम मुहाई। एक जनी के ज्यादा मुहाई, तो दुई जनी के कम मुहाई। ई है डाइन बुढ़िया बा, इतनी हरामखोरिया कि हम काव न बताए दी बहिनियो। उनका दुई जनी का बहिनी देउरानिन का हमरे लाए लाए बूढ़ा एक नाई हुकुम से लगाए दिए, बस हुकुम लगावे के देरी है। बूढ़ा तुरंत जाके बाजार से खरीद लाई है, दई दई है। या बहिनी लाई जा, पहिना ओढ़ा, खा पिया, चाहे जौन मन का तवन। हम चाही बूढ़ा का रिरियावा करी, रिरियावा करी, चाहे बूढ़ा के गोड़वा पर नखुनवा आपन हे रगड़ के फुअरी डाई, तब वो बूढ़ा पसीझे वाली मकाई नाही कि बूढ़ा पसीझ जाए। जब तक बूढ़ा मरिहे न बहिनी, तब तक यही जान लिया चैन से हमरे नींद न आए, न हम जी पाउब। जौने दिन बूढ़ा मरि जइहे, वही दिन हम फैलहर होइ जाए। जब तक बूढ़ा मरिहे ना, तब तक हमें फैलहर न होए कि होइ जाए। ऐसा कुकुर बुढ़िया बाय, मरिउ नहीं जाती कि मरि जाए, जल्दी फैलहर होइ जाए, हमें छुट्टी मिल जाए। बोला मरि जइहे तो हियाँ के हिस्सवा बटाए बाटे सबके, हिस्सवा तो बाँटब जरूरी बा, न जाने कैसे बुढ़िया का जीव निक से हम कही था। ई छाला बुढ़िया, ई छाला बुढ़िया के न जाने कहिया जीव निक से भतार काटी के। अब इहे मना कहा थे बहिनी, इतनी गुस्सवा लागत है कि हम काउ बताई। इहे मना कहा चली जाई दुकनिया पे, दुकनिया पे, दुकनिया पे ले आई दे सरफास के गोली, खा लिए जाए, सोए बूढ़ा टूढ़ा, मिल जाए छुट्टी, होइ जाए हमका फैलहार। जौन बूढ़ा सब लुटा देती हैं हमरा हिस्सा, दुइनो जनी के नाव सब कई दी। ए मनई के कुछु नहीं दी। जना हम बूढ़ा के बेटवा पतुआ हइये न होई, केहू दूसरे के होई। ऐसे बूढ़ा कुकुर यहाँ, बूढ़ा के इंसान अब वो जिंदगी में नहीं देखे रहन। अब चला हम देखाए तो देती हैं बूढ़ा टूढ़ा, जौन जौन नहीं करे के चाही, तौन तौन सीख तो ली था बूढ़ा के। जीते मरे पर ना केहू सिखाए, जितबे बूढ़ा सिखाए नहीं तो मरे। बूढ़ा के नजर में बस खाली उनके बिटिया देखाए, अखी तो दुई ठवर पतुआ बाटी, वही देखाए बस। अब भाई वो तो धन लाई ले आई है बहिनी, धन लाई ले आई है ना, ये धन। हम तो हमार पुराने जमाना में बियाह भवा, उतना हमार महतारी बाप अमीर तो रहा नहीं बहिनी, कि नीक नीक ढेर ले सब सामान दिए, बढ़िया बेड, अलमारी, सिंगारदानी, गोदरेज, अलमारी, बढ़िया डबल बेड, बढ़िया बढ़िया नीक नीक आपका बिटिनिन पावत ही है बढ़िया बढ़िया। तो वही से बूढ़ा वनका दुजने चढ़ाव ज्यादा के बाटी। नैहर में बड़ा बड़ा सामान पाए हैं, तो बूढ़ा वनका खोपड़ी पे चढ़ाए हैं। हम कुछ पाए नहीं ना नैहरे में, तो हमका भुइयां में उतारे हैं, भुइयां में। बहिनी, यही तो एक ठी हमें, हमारी ताई एक ठी टिकुली कबो नहीं लाए के देती, ला एक ठी टिकुली लाए के दई दी। ऐसे कुकुर बाटी, तना मन के अंदर दुई अखी बाय, बिटिया आई तो ओका 2-4 हजार का नहीं, पचासन हजार का सामान दइए, और पतुआ बेटवा कमा के तो पतोहू ताई गढ़ाए दइए, नथिया झुलनी सब चले पतुआ पहिने लिए देखावे। हम तो मनई हइये न होई, न हम पहिनी ओढ़े जानी, न हम खाए पिए जानी, कुछ तो हम करे जानबे नहीं करी। तब आज सुबेरे से बिना खाए पिए वैसे बैठी रही, केहू जनी पूछी नहीं कि पूछे हुए या का खर हमका, कबो नहीं पूछती कि लाओ पूछ ली बड़की जिज्जी खाई कि नहीं खाई, अपने आप से मांग लेबे तो चाहे जौन हमका दई दिए। ओके पहले हमका दिए वाले मकई मनई नहीं वे सब कि लाओ दई दी कुछ, यहू खाए पी लिए, चाहे भूखा रही चाहे परेशानी रही, हमसे कौनो मतलब नहीं रखती। बूढ़ा टूढ़ा, न जेठनियऊ, न देउरनियऊ। जेठनिया तो माना हम ही है, देउरनिया जौन है, देउरनिया। हम काल काल के आई नटुइन, नटुइन बितुनिया, जने बितुनिया। वनका मना काज पाई, चढ़ के लतिया दी, निकल आए अचिया पचिया। सब सही होइ जाए। ऐसा कुकुर देउरानी है, भगवान ऐसा देउरान केहू का ना दिए कि केहू का दई दिए। जौने दिन बूढ़ा का स्वर्गवास होइ जाए, मर जाए, वही दिन हमें फैलहारी होइ जाए, वही दिन अपने मन का हमारा राज होए, वही दिन जौन मन के तौन लेब, जौन मन के तौन धरब, जैसे केहू हमसे नहीं पूछत, सब अपन अपन अगुआए बा, वैसे हमहू केहू से न पूछब, अपन अपन अगुआ लेब जा, मरे तो बूढ़ा, मर जाए तो बताई वही लागे, सब न लाई लेहन, धूरे धूर बटा ले, तो हमरा बड़की जिज्जी नाव नाही, काहे घबरानी है लाल कनता की ना, भतार काट, है नाही तो। अरे हे बड़की अम्मा, बड़की अम्मा हो, बुढ़िया का फुरे लागत है, बुढ़िया उलट गए का? बुढ़ौना कलुआ गोहरावत है। ए बड़की अम्मा हो, अरे बोलतू काहे नाही? आ मम्मियो नाही बोलत ही है, का जनी कहाँ सब जनी चली गए। बड़की अम्मा का जनी का करिए से खोती है बूढ़ी से। यहू नहीं बोलत ही है कि लाओ बोल सब दी। का भा रे कलुआ, का भा? आवत ही। कमन आफत फाट परी उछिन्नी काटू, इतने जुअर जुअर गोहरावत बाट्यो? आई देखी त बहिनी का होइगा हमरी बुढ़ियावा का, का जनी फुरे त नहीं हमार बुढ़ियावा टपक परी, चली गए भगवान खिया के, ऐसे मनावत बनावत रहेन बहिनी। हमें त ऐसे लागत बाटे बुढ़ियावा टपक गए, टपक गए बुढ़ियावा लागत बाटे हमका। ओहो। बूढ़ी, ओ बूढ़ी, बूढ़ी, बोलतू काहे नहीं बूढ़ी? अरे बूढ़ी, अरे हमार बूढ़ी का जानी का होइगा, हमार बूढ़ी नहीं बोलत बाटी। ए बूढ़ी, 1 रुपया देबू ना बूढ़ी हमका, देबू ना बूढ़ी 5 रुपया चीजिया खाए का बूढ़ी। ए बूढ़ी, बोलतू काहे नहीं बूढ़ी? का भा रे कलुआ, का भा बूढ़ा का? अरे का भा रे, कने जुअर जुअर गोहरावत रहिस कलुआ? अरे का होइगा बुढ़िया का, नहीं बोलत बाटई? अरे बड़की अम्मा, आवा देख लिया तू ही खुद ही अपने हथवा से। हमार बूढ़ी बोलती नहीं ना, हमें लागत बाटे कि हमार बूढ़ी चल बसी। हमरे बूढ़ी के राम नाम सत्य होइगा। अरे दैया रे दैया, अरे राम हो, अब काव करी, हमार बूढ़ी हमका छोड़ के चली गई। ए कलुआ, लागत बाटे कि अम्मा का ससुइया बंद होई गई, अम्मा चल बसी रे कलुआ। अम्मा अब यही दुनिया में नाही ना, हमें तुम्हें छोड़ के चली गई कलुआ। अरे राम हो, अरे मोरे अम्मा हो। हे भैया बहिनी हरव, बुढ़िया तो मरि गई, मनावत मनावत हमार लागत है असम भगवा लाग गवा, हमरे मुँह के भखवा बुढ़ियावा का, मरि गई बुढ़ी। अब जाई बुढ़ियावा जवन धरे हुए पेटी बाकस मा तलवा तुलवा जल्दी जल्दी तूर तार के लाओ, जल्दी जल्दी हियर ली चिजिया परनिया गहनवा रुपयवा जवन कुछ हुए। ललकी दखिनाही न जनी कहाँ बाटी, न जनी कहाँ बाटी। लावा जाई जल्दी से हियरी देखी त काव काव बूढ़ा धरे बाटी, कहाँ कहाँ कि जौने सब लइके धइली। अब पता लागे बूढ़ा का जनी का होइगा, हम बता देब, हम का जनी, सब त बूढ़ा तुहका लइके बगई। और हमें काहे का चोरी लगावत बाटू? हम दुनिया भर के रियन टियन इहे बताए दिए, बस छुट्टी पाई जाब। और जात ही, तब तक सब जनी अब्बे बैठा हो, जब रोइहे गइहे, तब तक हम जाब हियर हार लेब जल्दी जल्दी। अरे हे कल्लू बेटवा, अरे हम का करी, हमार पेटवा बहुत जोर गड़बड़ात है, बहुत जोर गड़बड़ात है पेटवा। अरे हम जाई लेटरिनिया के आई, तब तक तू बूढ़ी का रखाओ, तब तक तू रखावा, हम दौड़ते आवत ही। कल्लू बेटवा, बूढ़ी का देखते ही हमार पेटवा गड़बड़ाए के नहीं, धोतिया में झाड़े फिर मारब बेटवा। ठीक है बड़की अम्मा, जा जल्दी से आयो, तब तक हम बूढ़ी अम्मा का रखावत बाटेन। अब मम्मी का गोहराए आयो, ललका चाची का गोहराए आयो, दुइनो जनी का जनी कहाँ चली गई बाटी। उनका सबका तो कौनो पता ही नहीं ना बूढ़ी का का होई गवा। जा जल्दी से अम्मा, ही बड़की अम्मा हियर के लेके आयो मम्मी हन का सबका। ठीक है कल्लू बेटवा, बस हम जल्दी से जाब, जल्दी से आब, दियर ना लगाओ भैया, आवत बाटन हम। बूढ़ा मरि गई, जल्दी जल्दी जाई, जौन धरे उठाए हुए चीज गहना रुपया पैसा जल्दी जल्दी हेर के ले जाई, अपने पेटिया में बंद कैली। जब तक ललकी दखिनाही आवे तब तक हमहू आई ही शुरू कर दिया अपन कार्यक्रम रोवे गावे वाला। तब तक जाई हेर हार के हगई मूते के बहाना हेर हार के धाई तली, तब तक कलुआ कही रखाओ कलुआ, कलुआ रखाई, तब तक हम हेर हार के जल्दी जल्दी पेटी बाकस में से टोई टाई के जल्दी से हेर के लेके भाग जाओ। और धइ लिया पेटिया में बंद कइके बहिनी, कि जौने केहू पावे ना। बहुत बूढ़ा चोराए चोराए सबका देहे बाटी, हमई का कुछु नहीं देहे रही कबो। अब हमहू आज पाए गही मौका, छोड़ा बना चाही जौन होई जाए। अरे या मोरी बूढ़ी, चली गयो तू हमका छोड़ के बूढ़ी। अरे या बूढ़ी, बूढ़ी बोलतू काहे नहीं बूढ़ी? अब हमका के डांटे के मारे बूढ़ी, अब हमका के बलाए कलुआ कलुआ कह के बूढ़ी। अरे बूढ़ी बोलतू काहे नहीं बूढ़ी? अरे, अरे का भा कलुआ रे? अरे का भा, का भा बूढ़ी का? का भा, काहे रोत हस कलुआ? का होइगा बूढ़ी का? इतने जोर जोर चिल्लात हस, हुआँ पिछले गौना ले सुनात है, आवत रहन खेतवा से हम और दखिनाही। दौरी आवत ही भगत, का भा कलुआ? ए ललका चाची, बूढ़ी अम्मा छोड़ के हमका तुका चली गई भगवान किया। अरे ललका चाची, अब अम्मा ना मिली है। अरे या मोरी अम्मा हो, काहे का हमका छोड़ के गई हो? अरे या मोरी अम्मा हो। अरे कलुआ, अम्मा कब से पहुड़ी बाटी, बोलत नाहिन रे कलुआ, हमका त काहे से नाही बताइस कलुआ। अम्मा हमसे बोलबो नाही भई, चली गई हमका छोड़ के रे कलुआ। अरे मोरे अम्मा। अरे मम्मी, अम्मा सोतई सुअवत चली गई भगवान किहाँ, न बोली न बाकी न कुछो की। अरे मम्मी, आए न देखे न बूढ़ी का, झिझकुअर झिझकुअर जगावत बाटेन, लेकिन बूढ़ी हइयै नाही न त कवन बूढ़ी बोलै। अरे मोरी मम्मी बूढ़ी मरि गई हमार बूढ़ी, अब हमका बूढ़ी ना मिलिहै। अरे ए कल्लू बेटवा, अरे बड़की जिज्जी नाही देखात बाटी, कहाँ क चली गई बड़की जिज्जी? नाही बाटी, कलिया झगड़वा किही अम्मा से हमरे बड़की जिज्जी, का जनी काव करे का झगड़वा किही, आज अम्मा चली गई हमका छोड़िन के। वही तो वैसन बाटी, हरदम लड़ती न रहत रही हमरे बूढ़ा से। अरे ललका चाची, बड़की अम्मा सबसे पहिले न आई रही, चली गई। उनके पेटवा बहुत जोर हड़बड़ान है, कहीं जाई लेटरिन के आई, लेटरिन दौड़ते आवत ही। अरे हम नहीं धोतिया में फिर मारब, हम हड़बड़ाई गए न कल्लू बेटवा गोहरायो तो यही से अम्मा चली गई, बड़की अम्मा चली गई लेटरिन करे, अब्बे आवत होइहैं। गयन here हार के सब चीज गहना बूढ़ा के रुपया पैसा जवन धरे रही 2-4 लाख रुपया पेटिया में बहिनी, ओका सब चोराए चोराए here हार के धई के अपने पेटिया में बंद कइके आवत ही। अब चलत ही रोब खूब जोर जोर बूढ़ा का पकड़ के कि जौने सब ही जाने मोटकी पतोहिया बड़ी मोहात रही बुढ़िया का। बूढ़ा भले मर गई, अब आपन आपन अकौटा राज तो रही, केहू के गोड़े के तरे त न रहे के रही दब के। हाँ, फूंका पड़ गए हैं नाही तो। अरे ललकी दखिनाही अम्मा छोड़ के हमका तोहका दुई नौ तीन का कई गई, अकेलई चली गई अपना छोड़ के रमवा हो। अब कैसे रहवा जाए रे ललकी दखिनाही? राही दुआरवा पे लड़ाई करत रही, झगड़वई करत रही, लेकिन दुआरवा कयड़वा बहुत रहा। अम्मा चली गई छोड़ के। अब कहाँ पाउब रे महतरिया तुहका हो। ये बड़की अम्मा, अरे बुआ के लगा फोनवा कई दिया, बुआ के लगा। चली आवे अपनी अम्मा का, बुआ देख लिहे, नहीं तो बुआ देखे का ना पइहैं अपनी अम्मा का। हाँ कल्लू बेटवा, तोहरी बुआ के लगा फोनवा लाओ कई दी, तोहरे बड़के पापा के लगा कई दी, तोहरे पापा के लगा, सब जने चला आवे कि जब नहीं देख लिए अपनी अपनी अम्मा का, नहीं तो कहिए सब जनी अपना अपना खोद के मूंद लिही हमारी माई का, लेकिन हमसे नहीं बताई अक्का बखरा कि हमार माई मर गई। हाँ बड़की जिज्जी, हाँ बड़की जिज्जी, नंदिया के घर फोनवा कई दिया, कई दिया जल्दी, नंदिया चली आवे। अरे राम हो, हम तो जनती नहीं रहने, अम्मा हमारे तरी जल्दी हमका छोड़ के चली गई हैं। अरे मोरे रमवा, सोचन नहीं चुकत है कि अम्मा गजब चली गई, बनाए खवाए के गए खेतवा ले, लौटे न पायन, अम्मा छोड़ के हमका चली गई।